टूट गई चूड़ी कलैया में, कलैया में, बड़ा मजा आवे रजैया में। या मनई, जौने में की रजैया कल्हियाँ नाई लइगा रहन, हल्लुका, वही में से आज हमें तनी गढ़ुआ रजाई दइ दियो, तनी वजन मा वजन। हमरे नाई होश है, लइ जाए का तो लइ गा रहियो, बकिर तो होशिया नाई है कौन रहा। दादा, ई मेर भुलाबो तो कैसे अपन रोजगार करबो? अरे देखो, जिज्जी हल्लुक्की 3 किलवा वाली रजैया लइ गए रही, हमहू 3-3 किलवा में से लइके गए रहन। हाँ, वही हल्लुक्की में से हमरे तीनों जनी का एक ठो औरो दइ दियो, और बड़की जिज्जी का तनी गढ़ुअर मांगत ही तो गढ़ुअर दइ दियो। अच्छा, तीनों जनी का हल्लुक चाही, और ये जौन मोटी के खड़ी ही अन्ह गरुका? अरे जौन कल्हियाँ हल्लुक्का लइ गए रहन, उ हमरे बूढ़ा का रहा, और हमें तनी गढ़ुअर चाही। अरे यही गोलिये में से केउ जनी का कल्हियाँ 50 ठौरा रुपया गिरि गए रहा। हे, हे, कइ के चिल्लाने तो तोहरे लोग बड़े जोर लपकल निकरि गयू। हे, हे, दियो भैया हमारा रहा, चाहे पूछ लो इनके लोग से। घरा गएन है तो जुरतिन नह कहन है कि कानी कहाँ 50 रुपया गिरि गा हमारे। ईमानदार है, तब तो दइ दी था, दूसर केउ पावत तो धइ लियत। हाँ बाऊ, दइ दियो, हमरे दखिनहिए का रहा। ये का करी मनई, बेलौजिया मा जब धइ लेल जात है ना, तो हमरे चारों जनी में से केउ न केउ जनी के रुपया जरूर कहूँ न कहूँ गिर जात है जारी बजारी। ये मनई बेलौजिया में धइ ली था तो हमरे कानी का बाजी गिरा है। दादा, हमार तो एक दाई फोनवे गिर गए रहा। यही मारा तो आज परास लइके आवा गा है कि वही में सभे अपन अपन रुपया धइ लियो। हमार ओतने हाली नाई रुपया पैसा गिरे पावत। जब बम्बई मा रहन तो बेलौजिया मा निचवा अलपीन लगाइ लेत रहन, बकिर तो जब से गौवा मा आयन बटनिये भर बंद करी था, बस सरक के गिर जात है। ई मेहररुए तो और बेलौजिया बेलौजिया करे ही, शर्म नाई है। ये जीजी, अरे ई मनैया वीडियो देखे वालन से कहत है कि ई मेहररुए तो और बेलौजिया बेलौजिया करे ही, शर्म नाई है। हम सुनेन है जीजी। अच्छा रुक जा, रजाई जा चूल्ही भारे म, इन्हें बनाई दी हम। काव खुसुर पुसुर करियो, लइके जाए खो जाओ, नाहीं दूसर ग्राहक आवे। यहाँ खड़ी होइके जमावड़ा लगाए रहबू, बस मनई जाए दूसरे के यहाँ खरीद ली, सोची उनके यहाँ बड़ी भीड़ है। सुनो पहिले, लेवे का तो लेबे करब, जाड़ा लागी तो काहे नाई लेब। बकिर तो ई बताओ, तू काहे वीडियो देखा वालन के वर मुँह कहि का कहे है कि यह मेहररुअन के तो और लाज शरम ना है, बेलौजिया बेलौजिया करे ही। हे, हे, कोनो डेराए नाई जाइत है, कहू तो है, लाज शरम होत तो कहती वैसा। अच्छा, बड़ा बड़ा मनई बनत हो, जान पर कहूँ तहार मेहरारू नाई धरत होइहैं बेलौजी मा रुपया पैसा मोबाइल सोबाइल। हाँ, हमरे लोग तो खाली रुपया पैसा धरित है, मोबाइलिया सोबाइलिया धरित है, तोहार मेहरारू तो ही चबियो धरत होइहैं। हो देखो, हमरे मेहरारू के नाव ले लिही। ए, जौन कहू तौन कहू, मेहरारू के ऊपर ना जायो हमरे। काहे हमरे मेहरारू के नाव लेत हो तोहरे लोग? काहे मनई, वैसा ले जात हो तोहरे मेहरारू के नाव, जैसे हमरे लोग का कहे होई मेहरारू। अच्छा तो ई बताओ, खरीदे आहियो कि लड़े आहियो तीनों चारों जनी? काहे, केउ लड़े आहा दादा, केहू कुकुर काटे है? हाँ, अब बकिर तो ये हमरे मेहरारून के बात कान टेर के नाई सुना जात। ए जीजी, मेहरा मनई कौन काम है? हाँ, सही कही। तो ठीक है, तोहरे लोग आपन चीज लियो जाओ। अच्छा हुआ जौने पहिया बैठा हो, केतने का है? का का करे लिए बुआई पादे होई। अरे जीजी, कौनो हम्मा ओढ़े का बुढ़ऊ करती लेत है। चलो तब ठीक है। का कहियो, मने जानत हो तोहरे लोग हम बहिर हई। हैया जौन जुल्फिया निकारे ही, ये जौन मुड़वा पे अचरवा ओढ़े ही, उनके कनवा मा जाए के कहत ही रजइया का करबू हमा पादे होई। ये दखिनहिया सही मनई एक सांप एक कान हो बहुत सुनत है। हाँ दादा। अरे तो का भय, चाहे जे पादे हुए, हमार बुढ़ऊ सुती है, हम नाई सूते खाए। लिहे जा, तू घबराओ ना मनई। हे, यह कुल मेर बतकही होएला तो एक ठो बात होसाई गयन। हे मनई, अरे सुनत हो, ऐसन करो ना कि हमें तू नवा नवा रुई भरल, 6 किलौआ भरल का नौका रजइया दिहो। नवा रुई? हाँ, हाँ, नवा रुई, पुरान रुई दादा ना दिहो। हाँ, सही कहत हियन हरे, पादे वादे रहत है, न जनी केकरे केकरे घर के रुई रहत है, भर के दे दिया था। हैं? अब अपने बूढ़ा करती तो पुरनका भरौल का लई गई हूँ। अरे तो हम लई जा तो साल भर मा हमरो नाई पुरान होई जाई, कहूँ नवा रही। अरे नवा पुराने कौन झगड़ा है मनई? का बौराई गहौ? जौन जे मांगे तौन तेका दियो, कहूँ सेतिये दियबो, पैसा नाई लेबो का? अरे मनई तो हमरे जिज्जिए खाली तो नवा रुई का रजाई चाहत ही, बाकी और केउ नाई ना कहत है। अरे वो मोटको बड़े दूर के चलल मेहरारू देखात ही। कल्हियाँ अपने ससुइया करती रजाई लई गई है 3 किलो भरावल हल्लुक का, और पुरान रुई, और अपना वकर दुगना 6 किलौआ भरावत ही, और उहो नवा रुई। तोहार काहे मूड़ पिरात है, अपन पैसा लगाइत है। बौरानी है, एको रुपया हमार बूढ़ा हमरे हाथे पे नाई धइ दिहे, जब चले लागेन है कल्हियाँ, तो अपने लग से हम उतने कइ दिहन तो बहुत है। और तुहें आने के घर मा कौन इंटरेस्ट मिलत है, बहुत खराब मनई हो तू। हाँ, भेदी बना है, जान पर इन्हें चले सब अपने घर का हाल बतावे ही बहाना, मुँह से निकरवावा चाहत हैं। तो निकरवते नाई रे ललकी, कोनो डेरा नाई है। जानत हो मनई, हमरे लोग इतना कइ दी था अपने सास ससुर का तो बहुत है। हाँ, हाँ, अपना गरुक्का रजाई ओढ़ो, सास ससुर का हलुक्का दे दो, बड़ा नीक करत हियो। ई बताओ मनई कि हमरे लोग का तो दौड़ दौड़ घर के कुल काम करे के है, और राती मा जो तनिक भर टाइम पाए के सूते जाए तो वो हल्लुक रजाई रहे, आधा रतिया बीत जा जड़ई हिन। हाँ, और सास ससुर का खाली पतोहे का बुराई करे क है। एक दाईं अपने रजाई में घुसरी जात है, भिनहवे उठत है। तब और कहीं मारा हमरे लोग होशियार है, सास ससुर का हल्लुक हल्लुक रजाई खरीद के दिया जात है। हमरन का दौर दौर 20 दाईं निकरे क परत है रजइया में से। उनके लोग का वैसे गरमात है, एक दाईं घुसरा रहत है, का बवाल करे हो, घर का बात ना लिया चाहो, अपन काम देखो। अलई नहीं जाती हम्मे का? ए दखिनहा, तू बूढ़ा करती खरीदबू कि बुढ़ऊ करती हो? हम बुढ़ऊ करती लइ लीत है और तू बूढ़ा करती लइ लियो। काहे से ई कि परसलिया बुढ़ऊ सुनाइन है हम्मे कि एक ठो हमरे लोग करती तो रजाई गद्दा नाई आन देती ठंडी मा। ठीक है, तुहाँ बुढ़ऊ सुनाए रहे और हम्मे एक साल बूढ़ा सुनाए रही, तो हम बूढ़ा करती लइ लीत है, तू बुढ़ऊ करती लइ लियो। ई दूनो जनी देवरान जेठानी हो का? हाँ, हाँ, देवरान जेठानी होई। फिनु तू मनई बात खो देव। कवन जरूरी है हम्मे तोहरे लोग के परिवार के बारे मा जाने का? हाँ तो लाओ दियो बाऊ, जाड़ा के दिन है, वैसे दिन छोट होत है, घरे दुनिया भर काम परा है, हमरे लोग निकरी यहाँ से। या बड़की जीजी, वही पोखरवा कहीं सारठ कटमा घरे चला जाई, जल्दी पहुँच जावा जाई। हाँ, हाँ, उहे हमहू सोचे है, उहे रहिया ठीक है परी। या मनई, लाओ जौन जौन जे कहत है, तौन तौन तेका दइ दियो। हम्मे तो उहे दइ दियो मनई जौने तू बैठा हो, सुनी थो सहता होत है। कैसे पतुआ ही, अनहरे सास ससुर कहित नाई ही। ए जीजी, फिर मनैया वीडियो देखे वालन से बेइज्जत किहिस हमरे लोग का। कहत है गजब पतोह ही, सास ससुर कहित नाई ही। रहे दे रे ललकी, ज्यादा बात का बतंगड़ ना कर, नाई गाँव का नाव जान जाई कौने गाँव का रही, तो जौन है ग्राहक आई है, उन्हने से हमन का बेइज्जती करी कि सास ससुर का हल्लुक हल्लुक रजाई दे के पतोहिया अपना गढ़ू लइ गई। यहाँ हमारे जीजी तोहरे बड़ा दिमाग है, सही कहियो। हे मनई, अपने पसंद से कलर अलर बिछ ली हमरे लोग। अरे बिछ लियो, बिछ लियो, बिच्छे करती केरुआ कथा बिछ लियो। मैं तो कही था ना बड़की जिज्जी, चटक चटक रंग लइ लियो कि जौने बुढ़वे बुढ़िया खुश होइ जाए। हाँ, रंगा नीक रही तो नाई सस्ता महंग जान पइहैं। अरे आजकल के बूढ़ी बूढ़ा कान के उल्लू बनाए पाई। चलो दादा लियो और निकरो यहाँ से। हे टूट गई चूड़ी कलैया में, कलैया में, बड़ा मजा आवे रजैया में। हे जिज्जी, तोहरे बूढ़ा आवत ही हो। आवे दियो, पोखरा किनारे ही रोज आके बैठे नी, कौनो नावा बात नाई है। हे जिज्जी, अरे हऊ बिटियावा जौन खड़ी बा पियर का पहिने, मोबाइलिया में हमरे लोग का वीडियो बनावती बा हो। बनावे दियो, कियन अपने गाँव में लइका जाए देखावे ललका दखिनहा बड़की जिज्जी, उनका जेठान उठानी है हुआ। हे बहिनी दखिनहा, दखिनहा जेठान के बुढ़उओ आवत हैं। अरे दादा, हमरे बूढ़ा के साथे बैठ के ही पंचायत कराना रोज। ए जेठानी, अरे लाओ बुढ़ऊ वाला हम्मे जो मुड़ो धरी, तू बूढ़ा वाला धरो, नाहीं तो बुढ़ऊ बूढ़ा वाला जान जइहैं हमार हुए। हे हाँ, अच्छा बदलो। अहि रे दादा, ई अतना गरहू रजाई हाथी वाथी सूती का रे मोटकी? का भय हो निरहू का अम्मा, का भय? अरे दखिनहा के बुढ़ऊ, तनी हमरे मोटका पतोह क हाल देखो, एतना गरहू रजाई लाई अपना करती, और हम्मे, अरे हम्मे करती देखबो तो कहबो जैसे हल्लुक का चादर लइ आए बाय। हे फुरे, सबसे गरहुअर रजाई है। देखियो ललका जीजी, अरे अब हमार बुढ़वा जब आपन वाला देखी तब देखियो। आ दादा भले कहो हमार बूढ़ा यहाँ नाई आही, लइ जाबा घरे धइ देव, कह दे भले इहे ओढ़ो तहार हुए। नाहको पोखरवा कहीं आवा गए। अरे वस हुअत तो हल्लुक सल्लुक जौने देइत, उहे ओढ़ लेता सब है। अब बड़की जीजी के गरहुअर रजाई सब है देख लिहिन, अब वही से हमरे लोग के रजाई का तुलना करत है खड़ा होए होए। का रे दखिनहिया, तोरे देवरानी जेठानी सांठ गांठ करे रहिउ का रे, कि बुढ़वा बुढ़िया का हल्लुक हल्लुक रजाई दइ दी? देखित है, निरहू का मेहरारू मोटका का एतना गरहू रजाई है और तोन्हरन का हल्लुक हल्लुक है। अरे दखिनहा का बुढ़ऊ छेदी बाबा, अरे ललकी का बुढ़िया हमसे मिलली तो कहती, आज हमरो पतोहिया हम्मे करती गही रजाई आने। बताओ, बेचारी एतना निहाल होई के कहिस, ई नाई जानिस कि हल्लुक हल्लुक लइ आही कुल। अरे तो देखते हो ना, सबका संती हमरे मोटका धरे ही अत्ता रजाई मुड़े पर। अरे कल्हिया ललकी दखिनहिया हौ जौन हमरे एक ठो चौर मुसुकनवा ही। अरे ई तीनों कल्हिया गरहू गरहू लाई हैं। उ गरहुक्का लागत है एन्हने का रहा, और आज गरही हलुक्का आने हमरे लोग करती। हमरे तो होशियार को कल्हिया लइया रही हलुक्का हम्मा करती, आज गरही अपना करती आने गरहुक्का। काय अम्मा बवाल करे हयू, मने देखा थी पिछवा, कानी कानी गाँव के बिटिया हो बूढ़िया तब से बनावती बा हमरे लोग का। ठीक बा बनावे, तब्बे तो मोटका ललका दखिनहा उनके जेठानी के हालत सब जानी कैसन ही। रे दादा, हमरे मन में रहा पोखरवा कहीं ना जाई, बकिर तो उहे जब कहीं चौर मुसुक्कन तो हम कहन हाँ हाँ चलो, सारठ कटवा माय जल्दी पहुँच जावा जाई, ना जाने नहीं घेर लेबू। कहो दखिनहा, तहार होशियारी नाई चली, जौन कल्हिया अपना करती खरीद के लाहिउ, ओका हम्मे दियो, एका तू ओढ़ेव। हाय रे दादा, मने बुढ़ऊ निहायत मनई हो सही। ई नाई सोचत हो कि पतोहियन का दौरी दौरी काम करे का रहत है बिछौनवा में से निकरी निकरी, तो बेचारी नोन्हने गरहू ओढ़ाए। और तू तो अब्बे एका ओढ़ के एक दरी परा रहबो, तहार वैसे गरमाई जाई। और हमरे लोग का 72 दाई निकरे का रहत है, ठंडाई जात बाय, तनिक गरहू रही तो जुरतिन्ने सूतब तो औंहई तो लागी जाल करी, नहीं पूरी रात जगी। चलो रे, इनके लोग से बवाल करही लायक नाई है। हाँ जीजी, वह तो हमहू कहे जात रहन। अरे हेन्हे देखो हेडमास्टर का, गए रही मुँहवार कई के कहे कि बवाल न कर, चलो। हाँ तो का करी, यही बवाल करी? जाओ देख ले, एक घंटा से वीडियो बनावत ही बहू पीछे बिटिया, न जानी कौने गाँव को कहाँ ले जाई प्रचार करी हमरे लोग का। इस सकत है वीडियो बनाई के अपने चैनल मा डारे तहार वाला। अच्छा तो बुढ़ऊ राह ही छोड़ो, जाए दो हमरे लोग का, और बैठ के अपना सब तैयार होई पोखरा किनारे बतुआओ। हाँ, अभी तो हमार कुल माजा सैतक पड़ा है। तो चली हम माज सैत दी का? क्या कहा था तू हम माजा सैतक? हमरे लोग का जाए दियो, हमरे लोग कइ लेब जौन करे खाए। या मोटका, जाओ लइका सबका, बकिर तो ई रजाई हमही के चाही राती मा। जाओ दादा, मने बूढ़ा यस तोहरे विचार नाई है। कही थे कब से उ बिटिया वीडियो बनावत बा, औ ले जाए के अपने चैनल मा डार दी, सुपर हिट होइ जाई ओकर वीडियो यह झगड़ा का। हाँ, उ कुल इनके लोग के दिमाग में नाई आवत है। ठीक है, ठीक है, तू लइका जा, बकिर तो हमही के चाही सजोकी रजइया। अच्छा है अम्मा, पहिले हसे जाए दियो। और यही पोखरा किनारे चार मेहरारू खड़ी होई के तमाशा देखत ही, चल के घरे लड़े जतना लड़ी पायो, यहाँ नाई। हाँ, ओकरे बाद जाए के हमरे बूढ़ा भर दिहो, उन्हू कहे लगी है अपना गरहू ओढ़ी हम हलुक्का दिही। अरे ललका जीजी, खाली तोहरे बूढ़ा के नाई भरी है, देखो हमरे बूढ़ा के भरी है। अच्छा हो होशियार कौ लोग, हम ही भरब तोहरे लोग के बूढ़ा का नहीं, तोहरे लोग के बूढ़ा के आँखी नाई है, देख नाई पई है। अरे ये अन्हरिया कुल अपने को बड़ी होशियार बनैली। भागो, हम मई कुल बवाल सुनही के नाई, हम जाई घरे। चलो, चलो बड़की जीजी दंताई के और निकरो। जाती नहीं, जाती नहीं, अब पहुंची थे घरे खबर लियब। हाँ तो पहुंचे दे तब लिहो खबर। देखा थो भैया लोग बहिनी लोग, कैसे हौसला हौसला गावत जात रहन कि टूट गई चूड़ी कलैया मा, बड़ा मजा आवे रजैया मा, कुल भंड परि गए। कानी कहे जब कहियो खुश होई के गाना गाइब तो सही कर कछुई वही कोयली घात। हाँ, हाँ, रजइया मा तोहरई लोग का मजा आवे, बुढ़वन का ना आवे नहीं। आ जा बुढ़ऊ ओढ़ो मजा लियो, के रोकत है? बहरी से लागी तो हम यही फेंक के चली जाब रजाई। राय दो, राय दो, छेदी बाबा ना, ना बात छेड़ो, नहीं तो वो मोटकी यही फेंक जाए, हम एक लेके जाग पड़ी। अच्छा, अच्छा, ठीक है, जाओ लई लई और घरिया चली के चना भूज डारो और चना भूज के सिल पर पीस दियो, हम खाब। भाई नरक, कह दे ललकी भाग यहाँ नरो। जाती ना क्यों रुक के है, काहे रुक गई दोनों जनी, तारे लोग जाओ। भाग गया रे दखिनहिया अपने जेठानी का लइके, इनके लोग के बाती मा बना बाझे। हाँ, हाँ, आई थे दादा, इनके लोग का पवारा नाई सुनब। चली अब चना भूजी, सिल पर पीसी खइहैं। हे, करिए, ई बूढ़ा वाला हुआ हमरे का? हाँ, जतना मध्य में जानत हो, उतना नाई ला है। हमार वाला कुछ गरहू है दखिनहा वाले, जाने? यही नाते रुकी रहन कि इतना बुढ़ावस कह दी लास्ट में जब दखिनहा चली जाए। देखियो हो मोटका का सासू, कितने पानी मा कुल हई। चुपाई मारो, चुपाई मारो, बिटिया वीडियो बनावती बा, हमरो लोग का बतिया आई जाई कि पतोहियन के घुसके के बाद काव काव कहे रही, त हम मोटकी ओटकी देखिए तो जिया नाई दी है। चलो यही सुहतावा जाए, ओकरे बाद चली के घरे, वह गरहू का मांगी मांगी ओढ़ा जाई सब है। हाँ, हाँ, तब और का कहूँ डरावा जाई।